ऐसा बा, अगर हम जाब कहे ना, तो हमार बात ना लीन जाए। तो? तू बुजुर्ग आदमी है, तू जाए कहा अपने मुँहे से, हमें अपन सामान लइ जाए सब। हम जाई सब कहे कि चला भैया सामान ला ले, तू का करबे हियाँ? अरे कम से कम इतना देर से लेके घूमत है, एक आध बार चेहरो देख ली मेहरारू के। ससुर के नाती, चेहरा देखे बिना दुबरानी है तू। अरे तो बियाह के था बिना के है यही। भगत, ए भैया। हाँ काका। और ठीक ठाक है? ठीक है, कहते 2-3 दिन देखाने ना है। हाँ यार भैया, घरे में कुछ झाम फंसी है। कैसे चले फिर? चले यार, थोड़ा पैसा का काम रहन है। हाँ। 10,000 के। हम कहे चली देखी भगत लगे होत मांग ले। यार काका, अबहीं त ना है ना, भियान कहा दे दी तोका। यार भैया, जुआ लगा के दे देते बहुत। कहो भगत, तू इनका दुआरे बोलाए, इनका तुरंत भगाओ पहले यहाँ से। अरे यार, काहे बिना बतिया का हो जौन तुरंत भगाई? इनका बेटवा का कीन है, तोका कुछ पता है? हमका तो ना पता। अरे यार, लड़की भगाए के लाया है। कहो। अरे यार, बेटवा हमार इतना बड़ा कांड भैया ना करे है जौन। फालतू बोले ना, बताए देत ही। आ तू इनका अपने दरवाजे बोलाए है, तुहूँ के समाज से बाहर कराए दीन जाए। आ कहो काका, एको दाम बताउबो ना अभी, हाँ? अरे यार भैया, कौनो बतावे के चीज ना बा, चली गाँव में जने जने से बताई, हमार लड़का लड़की लइके भाग है। अरे जने जने से बतावे के जरूरत नाई ना, पूरे गौना में होई गई बाटे। इतना बड़ा कांड हमार लड़का नहीं कर दे यार, जो बतावत है तू सबके हो। अरे जब तक गाँव वाले खियाए पियाए न देबे तो गाँव जिन हिला करा, समझे? अरे यार काका, तू जा था हमरे दुआरे से। यहाँ से निकाला इनका, भागो। हटा। अरे तू ई सब का करत बाटे, हाँ? ऐसे बुढ़ापा मनई ढकेल लेके चाही? तोरे सबके दिमाग माग बा कि नहीं? अबे तोहका कुछ पता ही ना है बा। एक ही बात बताओ तही, लेकिन केहू से कहू जिन। बतावा जिन यार भगरा। काहे? अरे यार, मेहरारू पेटे में लोहा पच जाए, लेकिन बात ओत ना पचत। ज्यादा बोले जिन, बता देत ही तोका हम। अरे यार भाईवा, बतावे दे ना, हमार कनवा खटाई कई दई है भाई। असल में इनका ही बेटौना ना, हाँ। लड़की भगाए के लाया है। सही में? अरे सही में का हुआ फिर? लड़किया कैसे बा? अच्छा? दिन में चाँद देखे है? नाही। वैसन बा एकदम। चला तू बोले गुजारिश बा, अगर ये बोले होते न तो हम बताई फिर भाई। हाँ तो लेकिन कतई सुनाई के ना चाही, बता देते, केहू से सांस लिहिउ जिन। ठीक बा, ना लेब, चल अच्छा। अरे तू जा, हम आवत ही, जा। और जल्दी आया घरे, बता देत ही। अरे आवत ही, कहत ही तो जा, तू निकला। और एक बात सुन ले भगत। हाँ। अब की तो माफ कई दीन के भाई, अगर अब की आई गेन तोहरे दुआरे, तोसी जुर्माना लीन जाए। अरे तो हमका ना पता रहन, बताया एको दाएं। अरे हमका से का पता, तोहका पता ही ना ना, सब बात पहिले इनका पता लाग जात है, का जानी कहाँ ओलिया रहे, इनका पता ही ना लाग। चला अब तो जान गया है। चला ठीक है, मेहररू देखे है? हम तो देखे नहीं। यार हमको दिखाई देता है यार। हम कहा थे अगर अबकी उनके दरवाजे तू चला गया तो फिर वह होए। का करत बाटू बहिनी? धनिया खुरचत ही, बतावा कैसे तू आज निकल आऊ? अरे ऐसे निकल आए। बता। गाँव में एक बात फैली बा, जानत हो? अरे केतना फैली? अरे बहिनी, तोका मजाक लागत बा? का बतिया है, बतावा? जौन कोलाई काका के बेटवा अखिलेश बाटेन ना? हाँ, हाँ बहिनी, का भा? लड़की भगाए के लाए बाटेन। सही? अरे चुप, हम मजे से तुहिन कम बतावत है, केहू से बताऊ जिन। चला ठीक है, कब के बतिया आई? बतिया पता नहीं कब के आए, नहीं हमरे बताएन है। अब तुमको हम बतावत ही, मगर केहू से कहू जिन, बता देते ही। अच्छा, लड़किया देखे है? अरे अबे कहाँ देखे ही? चली देखी आई जाए का? चला, मगर केहू जान ना पावे। चला ठीक है, मैं तुम चुप्पे से चली, खुरपिया ही धई देती, फिर आऊ तो निराऊ। या बाप पाती के पीछे की पाक पाक देख। हाँ, ओका तोड़ा है। राजा के नात बनी बैठी हैं। असुर के नाती। का हो बाबू? साले जौन करम करे बाटू तू, ई बताओ, एको घरे बैठा पावत, ई सब भगा दे देत हमका। ओइसन कामे कर देत, का करे, तोका सब बैठे ही नहीं हैं। काम करे है कि तू करती है? अच्छा, हमारे वजह से? साले जौन कर्म तू करे, ओका गाँव वाले फल हमका देता है। अरे, तो हमहू कुछ दे दे, जौन हो संतरा फल। साले नहीं के, बे जबान लड़ावत यह तू हमका। कहाँ गई वे? वो तो वह चढ़ी यार, मुँह तोड़ती हैं। अच्छा, तबे डार हिलत यह है। करे तलाए है पर चढ़नी। अरे, तब उनका खाए के मन रहा, चढ़ी गए हैं तो का करी? अरे, तो गोदी डंडा से ना तोड़ सकत रही ही। गोदी डंडा से पातर कहाँ टूटत है, हाथ से तोड़ लेती। मथवा से तोड़ लेत ही। का सुनी साहब? अरे सुनबे पहले, बस पहले ही पहले रात है तू। बात बताओ हम कतई। हम कहत ही जब गाँव वाले कहत हैं खिया काहे ना देता तू? आ साल एको टका जेब मा गया तो खाली पड़ गया, हना ले झरिया देत ही। अरे तो कितना चाही तोको रुपया बतावा, लाख, 2 लाख, 3 लाख, कितना चाही? लाख, 2 लाख रुपया दे हमको तो। बस 2 लाख? हाँ। हम कहत ही उठावा दुई कटोरा, चलो हो भीख मांगा जाए दोनों जने। ससुर हम रुपया रखे बाकी तू। साले नहीं के। यार बताई तो काम। अब तू भवानी भलमनसी नीचे उतर जाओ, बता देत ही ना, जौन थोड़ा था इज्जत बतिया वो जिन ले लिया। ए बुढ़ऊ, हमका ढेर के गरमाया जिन। अरे तो एक अद्धा मारब ना, कटहरे कोवा से नीचे चली जाबू तू। अमरुदो खा ली, उतरत ही। अरे तो माई तोहका निचवा लग्गी डंडा ना मिला, जौन अंटो फांद के बाटू तू। नीचे ना लग्गी डंडा ना मिलत रहन। नहीं, नहीं, फानी रहा हूँ मैं। ये दिखावा गाँव के सबका। बाबू सुने पतोह लाया का? अरे दुलहिन, जौन करम कई के आए हैं, सुखते रहउत ना देती हैं हमका। कहाँ बाटे पतोहिया? वह बाटी फानी, अमरुदवा बचाव से खाई ले, ओकरे बाद मुँह दिखाई दे लू। अच्छा ठीक है, देख तो ले कैसे हैं। जा देख ले। अरे दीदी। हाँ बहिनी, तू इनका देखे चली आए, सुने भाग के आया है ना? भाग के ना आई, कोर्ट मैरिज कई के आई हूँ। अरे हाँ, कोर्ट मैरिज कई के आया है, जानत ही, बारात उरात त ना गई रही, वैसे चली आऊ। का बताई दीदी, हमका फंसाए देन, कहेन हमरे बड़ा के घर है, नौकर चाकर है, हमार सरकारी नौकरी है बाप बेटवा के, बाद में पता चला कुछ ना आया है। तोरो किस्मत फूट गया है। एकदम फूट गई है दीदी। देखे भाई एकरा, तोहका कहत रहे ना, मेहरारू पेट में लोहा पचिए, लेकिन बात ना पचे। तोहका जब रोके रहे हम कि कतो सांस जिन लू त, कैसे इनका पता लाग गए? हाँ, तो इन्हीं का अकेले बताए ही बस, और सबका ना बताए ही। हाँ, तू इनका बताए है कि और बताए, जिनसे धीरे धीरे कुल होइ गए। हाँ, तो भैया, गाँव देश के बात पता चलब जरूरी हो, बतावत हा तू। का बतावत हा? तुहूँ ऐसे केहू से गाय दे हो बुझाई के? अबे हम केहू से ना बताए, समझा कि ना, अबे हम दुलहिन देखे चली आए ऐसे। दुलहिन देखे आए हो? तू लंबी लंबी फेंकत रहे, हमके जाई पकड़ ली हम। अरे पकड़ लेबू, हमसे पूछ के आऊ हियाँ, हैं? गाँव वाले देखिए तो का कहिए, पूरे गाँव के जिम्मेदारी हम दू जने ली, नहीं कि इनके घरे ना आवे के है, ना इनका से अपने घरे जाए दे के है, का करे आऊ तू? तू इतना लायक होते ना, पहले अपने घर एक जिम्मेदारी ले ले होता, तो दूसरे खिए के लेते आ। भाई, मेहरारू से ना, कहा थे ना, मेहरारू से दुनिया हारी है, हम तो हारे, हम मतलब हारते ही। तू का करे हियाँ उबे बाटे, बतावा। ये चीजिया हम तोसी पूछ सकी थे। जब आगे आगे तू उबे, पीछे पीछे उबे है ये हम। को मतलब पहले आए वहाँ कहा यहाँ आगे आगे तू उबे। जमाना ही वह है ना, उल्टा चोर कोतवाल को डांटे। कैसे, कैसे? पहले तू आ रहे तोका पता बा, तबे तो हमका सबका बताया है, तो हम वो ही देखे आ रहे हैं हम। चला हो, गलती अपने से किया, मान ले। चलिए आवा अब। हाँ, चला। जा भैया दीदी घरे। भैया, बाबू हमरे बैठकी करता हैं। तोरे बाबू बैठकी करता हैं, तो हम का करी? अरे भैया, इतना गुस्सात काहे या? हमारे कहे मतलब बाबू हमरे बैठकी करता हैं भैया, पैसा निकाल दे आधार कार्ड से। हाँ, तो इस तरह बतावा ना, पैसा निकाले क्या है? ई बताओ, कौने बैंक में खाता है? अरे यार भैया, बैंक में ना खाई तो अपने घरे खाई थे। तोहका तो हमारे मिलाई पगलवाए बरे। हमारा कहे के मतलब कौने बैंक में अकाउंट है? यार भैया, हमारा खाता चड्ढी फंसी में है। अरे यार बाबू, चड्ढी फंसी ना, HDFC में है। अरे उहे मतलब यार। लावा दे आधार कार्ड। भैया, कितना है पैसो अकाउंट में बाबू हमरे? रुका रहा, चेक कराई दे बे। 50,000 है। बाबू। हाँ। कहाँ तोरे अकाउंट 50,000 रुपया आई गए? हमका लगा कॉलोनिया के पैसवा आई गया। चला, मौके से कॉलोनी के पैसा आई गया, वहाँ बैठकी हो गया। एक काम करा भैया, 500 रुपया छोड़ के बाकी सब निकाल दे। सुन के नादी मारा भैया, तेरा हपटा भाई तो कहियो जान ले हा। तू भैया 10,000 निकाला, 40,000 छोड़ दे। कितना निकाले क्या, एक दाम बता दे, 10 दाम का ना बतावा। बाबू, 10,000 में का गरमाए? अरे सब निकाल का, तापे क्या का तो का। एक काम कर भैया, 30,000 निकाला, देखो वो तो लेके आए, निकाला भैया 30। अंगूठा लगावा। पगला ना का, हुआं लगावा था, ए पर यार बाबू, तू हूँ हटाई ले। बाबू, एका यहीं गिन ले, नहीं बाद में जिम्मेदारी न रहे। लाओ दे, हम गिन लेते हैं। भैया, पूर पार 30 है ना? हाँ, हाँ, गिन ले। चला, ठीक है यार। चला, ही लगते हैं, सामान खरीद आवा जाए। चला। उतरवा बाबू एका। आ बाबू, बैठा। सामान तो आइ गए। सामान आइ गया बाबू, तोहरे जंगरे आइ गया ना सामान। हमार पेंशन आ रही तब आए सामान। बाबू, इतना खूंखार ना बोला, ठीक है कि ना? अगर जौन कुछ करे को करा, नहीं कहा तो हमका साफ साफ मना कर दे, घर छोड़ भागिए बाहर हम यहाँ से। अरे हमार गमला कहे घर छोड़ भाग जाबे? अब तू ऐसे बोलत रहा, पेंशन आइ गया तो दुनिया भर कहानी करते हैं। जे झंझटवा बोए है, बोला सामान दे जाए का, बात खत्म। ऐसा बा, अगर हम जाब कहे ना तो हमार बात ना लीन जाए। तो? तू बुजुर्ग आदमी है, तू जाए कहा अपने मुँहे से, हमें अपन सामान लइ जाए सब। हम जाई सब कहे कि चला भैया सामान ला ले, तू का करबे हियाँ? अरे कम से कम इतना देर से घूमत है, एक आध बार चेहरो देख ली मेहरारू के। ससुर के नाती, चेहरा देखे बिना दुबरान यहाँ तू। अरे तो बियाह के बिना के है यही। अरे यहाँ कांटा बोए के धर दे, दुनिया के नखरा हमका बतावत यहाँ बे तू। तू हमेशा पिटते रहता, जा हमका सब कह दे यार, कम से कम उठबे। ए भैया। तू फिर आ गया दुआरे, तोहका मना करे रहे। का भा, काहे मारता है यार? इनका मना करे, गाँव देखई न, काहे आए हैं ये? असल में यार भैया, ये कहे आए हैं कि सब सामान लाए ली नहीं, चल के लइ ले जा अपन। अच्छा भा, मौके से आए, नहीं तो एक लाठी भाई हचक दी थे। चलाओ, चली। चला। भैया, यह बा सामान, आपा आपा ले ले जा, ओकरे बाद हमका पक्का कर दे अब। तोहका पक्का करी, मतलब तू भगाए के लाया है का? अरे हमार का मतलब, हमें लौंडवा के पक्का करा। अरे तो कहाँ बाटिन, उनका बोलाउबे पहिले। का करत यहाँ, चेहरवा देख भवा निकल गया बा। का बाबू? यहाँ दे। हाँ, ले ले हो, अपन अपन निकाल ले। अरे, ऐसे कैसे ले लीन जाए यार? तो का भा? अरे, पर पैसा लागे, ऐसे थोड़ी होई ये, बता, बता। हाँ, ले। 20,000 है, 10,000 तो हमें खर्चा होइए, 5-5 हजार के, तो 10-10 हजार दे दे। कहो। अरे दे दे, अपन समझ लेइहैं। ले भैया, आधा आधा बांट ले जाया। अरे समझ तो लीन जाए। हाँ। एका मान ला तोहरन घरे चढ़ाई के रहन है। हाँ यार, खवउबे पियउबे ना का? अरे यार, अब राशन गल्ला न रहा जेकरे पास तो। चला ठीक है, कौनो बात ना है ना, हमसे खर्चा कई के जौन आटे बोलाए के जेमार खवा देबे। तो हमें कहा वह, हम बाबू का दे दू चार गाँव मांग लेते ही, जौन बटुरे बाबू खवाए दे। अरे तो काहे मांग लेबे यार? तो राशन गल्ला ना तो का करी अब? चला ठीक है, समाज से उतना तो है छोड़वा देंगे, कहो। चला ठीक है। कब आओ चले हम गाँव गाँव मांगे? हमारा भी 1 घंटा तो कहियो जान ले है। कहो ए। हाँ। हनीमून मनावे कहाँ जाबे? ए मेरे बाबू, मटरिया खेतों में अचानक बनाए, वहीं जाब। आवा। चला यार। खोद खोद पूछा तो हाँ दुनिया भर के। अब एका एक दिन, दिन धाई के काम कइ दीन जाए सब। ठीक है। कहो, नया खरीदे का? ना है, नया ना लेने के, कोलई काका देहनो नहीं ना। कोलई काका? हाँ? बस ये? अरे, अब एका देहन है, 101 रुपये देहन। हाँ, हाँ। हमहू जात है फिर। अरे, जाते नहीं यार। कहो। हाँ? काहे के 101 एक बताया? अरे भाई का 10,000 बता दिन ना, हाँ। तो इहो जात वहीं ठा मांगत। बात सही कहे। A few moments later. का हो काका? का बा? उनका दुनो तू डेग दे दिया हमका। अरे यार भैया, पूरा गाँव में हम डगर बांटत रही, का मतलब परिवार पट्टीदार हन, तब उनका देहे ही हम। अरे तो यार काका, हमहू तो दे सकत है। ई फालतू वाली बात ना करे, बता देता ही हम, हमसे। चला हाँ, बतावे तू। रहा नहीं दू जने किहाँ परिवार पट्टीदार किहाँ, और गाँव तो कौनो काम ना लागे, जरूरत ना पड़े ना। अरे तो का करबे तू हमारे? अरे गाँव में तू पक्का न होबे का? अरे यार, जने जने चली पक्का होई हम। आ तो खवाउबो पियाउब तो ना भैया। सामान बांटा जात है, बतावत हा तू। तो सबके बांटा ना फिर सामान। हाँ, पूरी दुनिया में सामानो बांटत रही हम। अरे तो गाँव में जहाँ तक पक्का होबे, वहाँ तक तो बांटन के पड़े। अरे यार भैया, परिवार पट्टीदार में बांटा जात है। हमसे तो उसी, मतलब, कहो काम न पड़े ना अब। हाँ, जौन पड़े देख ले यहाँ पे। चला ठीक है, फिर कौनो काम पड़े अउबे बताउब तोका हम।